आइए भइया बर्तन वाले, घरे पुरान बर्तन दइ द्या, नवा बर्तन बदले में लइला, चमचमाता हुआ बर्तन। और हो, देख तो, देखे तो। हम घरे पुरान जौन लइलो भइया बर्तन, पुराना बर्तन बेच द्यो, नया बर्तन लइ ल्यो। और ना खिंचाए तो भइया जौन बा घरे पुरान बर्तन हम्मे दइ द्या, और नवा बर्तन हम तुमका दइ देई ओकरे बदले में। आइ गए भइया हमहन गाँव में, लइलो पुराना बर्तन बदल के नया बर्तन, लइलो नया बर्तन, नवा बर्तन लइला, एकदम चमचमाता हुआ बर्तन लइलो भइया। आइ गए गाँव में। अरे, बर्तन वाला आइ बा का? तो बड़ा अच्छा सुविधा बाटे। चली फिर पुरान पुरान रखे रहे, बदल के नवा ले ली। चली देखी तो। आइ गए भइया गाँव में, घरे पुरान बर्तन बदल के नवा बर्तन लइ ल्यो भइया। इतना जल्दी बर्तनों वाला कहाँ भाग गया? बोली सभी बहरिया। चली देखी तो। आइ गए भइया बर्तन वाले, घरे पुरान बर्तन दइ द्या, नवा बर्तन बदले में लइला, चमचमाता हुआ बर्तन। और हो, देख तो, देखे तो। हम घरे पुरान जौन बर्तन हो, अच्छा। ओका बदल के नवा बर्तन देई है। नवा बर्तन दे। हाँ। ये झोलवा ला हमका कुल। तब एहमे जैसे सामान देबू, तो बर्तन देब नया नया। रहा दे सेठ, उल्लू बनावे का। उल्लू ना बनावत है, पूरा गाँव में देखत यह कुल बेच देहन, कुल खाली होइ गया, तुमका उल्लू लागत है। बहुत नीक नीक सामानवा बा। हाँ, सब इहे बदल के देइत है। लेकिन अब भाई, नहीं सेठ, हम लेब ना। न लेबू तब काहे हमार समय बर्बाद किहू? जा, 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 देखा हम लेबो अब ना, हम जानत हई चूतिया बनाए देबा खराब सराब सामान दे के। जा न लेबू, पूरा गाँव बेच देहन, इहे इतना बचा बा। सार बर्तन वाला कहाँ भाग गा? अरे राम रे, वह ये बोलत बर्तन बर्तन चिल्लात रहा, का जी कहाँ भाग लिहिस? दौड़ दौड़ में पेट पिराला है। चली देखी सार कहाँ गए बर्तन वाला। बा यार, कैसे बर्तन वाले आदमी दिमाग खराब करत है। अरे यार, हम पूरा गाँव गोठे चला आए, तुमका पता नहीं चलिए भाई। गाँव ना दुआर गोठे चला आया, हुआँ दौड़त दौड़त आवत है, हे बर्तन वाले, हे बर्तन वाले। ए, राजू नहीं की। अरे, चला हमारे दुआरे। राजू धंधा के है, हमका जाए नहीं पड़े। कैसे, का का है? भइया, जौन घरे के पुरान बर्तन होए, हाँ, हाँ। ओका बदल के हम नवा बर्तन देइत है। अच्छा, अच्छा, हमरे पास बा यार, डल्लू बा, लोटा बा। जवन देबे, अब कुल नया देब, तुमका एकदम चमचमात बर्तन देब। लेकिन लोटवा तो ना ले यहाँ। अरे राजू, कुल बा। अच्छा, चला हमारे हियाँ। चला। वहर ये बा हमार घरा। क्या राजू, यही बार आवत है, तू हमें ही बैकग्राउंड करावत है। वैसे वैसे घूमत घूमत आवत है, दिमाग खराब करत है। ए, ऐसे बर्तन वाले आवा राजू। पानी कहाँ कहाँ से आ गया था यार, बेचे ताई जौन बा बलावा सुनबे नहीं करता। चली भा जल्दी जल्दी बर्तन वर्तन बटोर ली और नया नया बर्तन बढ़िया चमचमाकत ली बढ़िया से। कहो तुम्हें कैसे मान ली तू सही बर्तन देबे हमका? राजू नहीं के तू पुरनका बर्तनवा देबे, तुमका नया चमचमात बर्तन दे। नहीं भाई, पहले अपने प्रधान से हम बतियाई ली भाई। हाँ, बतियाई ला। ना कहे बा जौन बाटे कि हम जौन है ना, क्लिक, क्लिक, ट्र्र। हाँ प्रधान जी, नमस्ते। ए, नियम दुआरे आए हैं बर्तन वाले की नहीं? तो कहा था कि नवा बर्तन ला, पुरान बर्तन हमका द्या। हाँ, सही है या भाई। बतिया बन से? हाँ, ला समझा देना, पता लगे हमारा बर्तन लूट के चल दिए। हाँ, ला। ठीक बा। प्रधान हुआ, सही बतिया है हमरी। हाँ, प्रधान जी, राम जोहार। हाँ, हमहन बर्तन बेचत हई और जेतना पुरान बर्तन बाटे, देइहें इनका हम नया चमचमात बर्तन देब। हाँ, इनका ले समझाए दे, जौन बर्तन अगर दे देब, फिर वापस न होए। शर्त यह है एहते। कौन शर्तिया बा हो? प्रधान बताए देइहें। हेलो, राजू प्रधान अब्बे चूतिया बना दिए तो? समझाया? हाँ, चला ठीक बा, फिर ना तू जाना। हाँ प्रधान बाबू, वापस ना होए दोबारा, और नया बर्तन देब इनका। ठीक है प्रधान जी, नमस्ते, रखत ही। काव काव लाया है? देखा, लोटा है, दू ठे गिलास है, भदेली बाटे, 1 किलो भदेली बा हमार, देख ल्या। हाँ, दे, ओका ना, हम पुरान से मतलब बा। पुरान मतलब बा? एक, दो, तीन, चार, पाँच। पाँच आइटम बा ना? हाँ। लावा हम धरा। धरा। ये करेंगे, देख, वो ठीक रहा। No, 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 no. का लागत बा, मेरे को वहाँ कुछ गए ना, बर्तन ले ले भैया। बता दे कि तुम बता। ये डलुइया दई है, बल्टिया दई है का? चला ठीक है, कोनो बात नहीं ना। एक, दुई, तीन, चार। 1 किलो भदेली रही यार हमारे तो, चला कोनो बात ना, लई जाए तो। दे यार जल्दी से। ले भैया पाँच बर्तन। एक, दो, तीन, चार, पाँच। नया नया ये है। भैया, हम ना लेबे कल, अपन ई सब वापस ना होए भैया, बात होई बा पहले न। ऐसे कैसे लो? ये कैसे करना रहा? ये सब ना बता, निकल आ। प्रधान से बात करावा, जो अरे, हमरे। बात कराओ प्रधान से। हेलो, यार, एमे पाँच चिम्मच देता, हम ना लेबे का? हाँ, ले बतिया ले। अरे, हेलो। भदेली। हाँ प्रधान जी, यही के मारा हम तुमका पहले समझाए रहेन, जौन इनका चाहे पाँच देइहें, चाहे 10 ठी देइहें। अरे, तो चिम्मच दे, थोड़े न लेब। अरे, उहो बर्तन है या प्रधान जी। यही के मारा कहे रहेन, पाँच जे बर्तन देवे, तै ठी हम नया नया देब, ले इनका समझावा। ये पाँच ठी चिम्मच देता, हमें करे लेबो। हटा, रास्ता छोड़ा। पाई गया ना अपन बर्तन? हाँ, पाई गया है। जात हई हम। यार, पाँच ठी बर्तन दे हैं, एक, दो, तीन, चार, पाँच। यार, प्रधान से बतियान तबो यार, कानी किसे गजब चूतिया बना दीन हमका यार। अब हम प्रधान लगे जाब, तब प्रधान सार मारे लाठी लेके। अब मेहरारू लगे जाब, वो मारे चुप्पे देखे रहे। कौनो बात की प्रधान से मार ना खाब, ना बेइज्जती हुए, चलती मेहरारू से मार खाए ले। चले, चली भाई, कम से कम चला गधा लड़के बच्चे हुए, कम से कम सारे से दूर तक नहीं चला लगे।